रेजिडेंसी तो बनि गए, लेकिन ओमा बहुत चीज बाद बाद में जुड़ा की, कि केउ एक बिल्डिंग बनाई दीस, केउ एक गेट बनाई दीस, केउ एक जगह कुछ खड़ा कइ दीस, ई सब चलते रहा। और कोनो बिल्डिंग के साथे होत है, मने पहिले एक कोठरी बनावत है, फिर ओमा आधा कोठरी जोड़ लेत है, फिर ओमा बाथरूम जोड़ाई जात है, फिर दुई कोठरी और बन जात, फिर ऊपर बन जात। ऐसे रेजिडेंसियो बनी। जौन नवाब बनाए रहे, शुरू किहे रहे आसफुद्दौला, और जौन सादत अली खां पूर किहिन, वस रेजिडेंसी तो ई रहिन नाई गए 1857 तक, विद्रोहवा तक। 1851 में यह एक ठो दुई मंजिल के बिल्डिंग बनी, जोने का ट्रेजरी हाउस कहा गया। अब ट्रेजरी हाउस बनावे में समझो 16,800 रुपया लाग, खर्चा होइ गया, ओके ब्यौरा लिखा है। वही ट्रेजरी हाउस में जहाँ रुपया पैसा धरा जाए के रहा, जहाँ रकम रखी जाए के रही, जितना आवत रहा वसूली कई के, वही ट्रेजरी हाउस में कारतूस बनावे के काम भय। और ऊ कारतूस यहीं 1851 से बनत रहा, जोने का लइके विद्रोह भय और जोने के बारे में ई सुबहा रहा कि यह कारतूस में गाय और सुअर के चर्बी लाग है और अंग्रेज चाहत हैं, काहे कि ऊ हियाँ बना रहा रेजिडेंसी में, तो वह चाहत रहे कि कहूँ यस न होए कि अंग्रेज हमरे सबके धर्म खराब करे चाहत हैं, दोनों हिंदुअन के, मुसलमानन के, और यही मारे वह कारतूस लुकाए छिपाई के रेजिडेंसी में बनावत है। हालांकि कारतूसवा बनत रहा कलकत्ता में, औरो कई जगह बनत रहा, लेकिन यह कारतूस पे ज्यादा शक होइ गए, जौन 1851 के ट्रेजरी हाउस में बना।